हैं देखो, यहाँ झाला लाग, वहाँ जाला लाग है, जाले जाला पूरा घर दुआर में लाग है। ई अंग्रेजिन पतोह लइका है दहिजरा क पुतवा, ई नाई कहल लाव कि तनी कुछ काम धंधा करवाई। हमही ई उमर में मरी जरी, देवलियो मरी और कुल त्योहारे क मरी। हमही कुल घर द्वार साफ करी त होई। हैं देखो, काम धंधा के समय निकल ली है, यह गल्ली वह गल्ली, पतोह हुए कि पतोह के दुम हुए, या पूँछ उठाए चल जइहैं, या पूँछ उठाए चल जइहैं। नाई कहिया लाओ सास के साथे काम धाम कराई। है नहीं तो सिर्फ खाए खाए सुती है और चरबोदिक चाँड़ बनी है हमरे यस। ये देखो भुगतित है, आज करे होतेन तनी काम धंधा तो ई मोटापा ना भय होत हमरे ऊपर। इतना हम मोटाई गए हन कि उठ बैठ नाई पाइत है। एक तो दहिजरा पुतवा अंग्रेजिन पतोह लेके आया है, ना कौनो काम करेलिन, ना कौनो धाम करेलिन, सिर्फ बतगही आवल और कुछ नाई। हत कहिए मांगे ही चल दी है यार बार, केउ बुलाए ली तुरंते जनिए, उम्हे दियन नाई लगइहैं जाए में, और काम काज करे में सबसे पीछे। मम्मी जी, हम आ गए। देखिए, इधर देखिए मम्मी जी, आप क्या बड़बड़ा रही हैं मम्मी जी? हमको कुछ समझ में नहीं आ रहा है जी। ए भतार काटो, आई गई तू? सुबेरे से अगोरी था हम कि अब आइबे, अब आइबे, अब जलवा साफ करबे, अब आइबे, लेकिन दिखाई नाई परू तू सुबेरे से। कहाँ रही हो तू? मने दुनिया काम घर में पड़ा बाटे, इतना जाला मंगरी मकरी कुल रियंगत ही घर में, आ तुहे घुमंडा लाग बाटे, घूमत ही तू। मम्मी जी, बस पड़ोस में गए थे, एक लोग बुलाई थी तो वहीं पे चले गए। बहुत दिन से सनकार रही थी कि इधर आइए, इधर आइए। सनकारी ना मम्मी, सनकारी आप कहती हैं ना, वही हम भी सीख लिए हैं। आपका भाषा धीरे धीरे सीखते जा रहे हैं। हमार कुल भसवा तोहार दिमगवा में बैठा था और कमवा कजवा नाई दिमगवा में बैठा था कि कैसे कैसे हम करी था, ऐसे ऐसे तू करो। आ? तोहरे बहुत खिसकी आवाला, बहुत हंसी लागला तोहरे कुल चीजी के। क्या मम्मी जी, आप भी बहुत बोलती हैं, बहुत बोलती हैं। ये जो काम काज है ना, ये आपकी झोपड़पट्टी मुझसे नहीं संभाली जाएगी। मैं ये सब नहीं कर पाती हूँ। मैं यहाँ की हूँ ही नहीं, तो इसीलिए नहीं कर पाती हूँ मम्मी जी। तब का करे के बदमाशऊ चली आयु झोपड़पट्टी में? का करे के हमरे बेटवा के तू फंसाई लिहू? पहिले वसे पूछे के ना चाही कि तुअर पक्का का घर हुए कि तुअर कच्चा का घर हुए? ये हमार झोपड़पट्टी है, हमरे जिंदगी भर काम में आए है, समझे कि नाई? जे नाई काम धंधा करे के रहा, त का करे के बियाह शादी कइल हू? का करे के चली आयु तू मुंह उठाए? क्या करें मम्मी जी, दिल का मामला था ना, इसीलिए मम्मी जी चले आए शादी करके। और मुझको चाहे मालूम हो चाहे ना मालूम हो, अब प्यार करते थे, थोड़ी ना छोड़ सकते थे आपके बेटे को। आप इतना अच्छा लड़का को जन्म देकर आप खुद पछता रही हैं, तो हम क्या करें? अच्छा, ऊपर से चोरी, ऊपर से सीना जोरी करे आई हू तू, ऊपर से हमरे बेटे को फंसाई ली हू, ना काम करे मांगे, ना काज करे मांगे, कुछ तोहरे एक चीज आवत नाई है करे धरे का, और बात करे आई हू तू। कही तो है, ये जबनिया तेज बा और कौनो चीज नाई तेज बाटे, कौनो चीज में नाई तेज है। और हे मम्मी, आप क्या कह रही हैं मम्मी? ऐसा मत कहिए, हैं तो तेज हम, बहुत चीज में तेज हैं। हाँ, I think मुझे लगता है कि मैं बहुत तेज हूँ और बता रही हूँ ना किस किस चीज में मैं बहुत तेज हूँ। मैं तेज हूँ इंग्लिश पढ़ने में, मतलब पढ़ाई लिखाई में बहुत तेज हूँ मैं, और घूमने में बहुत तेज हूँ, खाने में बहुत तेज हूँ, और बहुत ऐसी चीज़ है मम्मी कि मैं उन चीज़ों में बहुत ही तेज हूँ। आपको जानना ज़रूरी है मम्मी कि मैं किस किस चीज़ में तेज हूँ। मम्मी, हम धीरे धीरे आपको एक एक दिन करके ऐसे बताते रहेंगे कि हम मम्मी किस किस चीज़ में तेज हैं। हाय रे रमवा, फाट गए करमवा, अब कहाँ जाई, कौने गली जाई? ओहो हो। मम्मी, ये सब क्या बोल रही हैं? हमको कुछ समझ में नहीं आ रहा है मम्मी। हे, हम कुछ नाई जानी थे। चल, गोबर धरा है खांची भर, चल काम पे लग, और हम कुछ नाई जानी थे। चल, वका दिवाली में पाथे के बाय, आधा पाथ के धरे हन, और आधा चलो पाथो। और इंग्लिश भिंग्लिश हम नाई जानी था, अंग्रेजिन भंग्रेजिन, वही होबो अपने घरे दुआरे। हमरे घरे हियो त पतोह बन के रहो। चलो काम धंधा करो, बर्तन माजे के परा है, चलो ऊ माजो। चलो, कलिया धनतेरस रहा, थोड़ बहुत साफ करे रहन, और साफ करे के रहा, आज चलो साफ कर लिया जाए, और बिहान दिवाली हुए, चलो दिया बत्ती पूरो, चलो ओका सजाओ, समझियो कि नाई? कुल छपरप लगावे के बाटे, और हम नाई जानित बाटे, वही अपने दादा माई में इंग्लिश झारो, हमसे इंग्लिश उंग्लिश ना झारो, हमसे शुद्ध देहाती बोलो, देहाती, नाई भगाई दियब घर से। और चाहे दिल के मामला रहे, चाहे फिल के मामला रहे, हमरे घरे ही तो काम करे के पड़ी, और नाई तो जाए के वही सुखे के दिल में बैठो। हमरे घर में तो नाई जगह बाय, समझू कि नाई? कहा ही सुखे, बलाइत है, आवे और घर द्वार के जाला साफ करे, अब आवे तोहरू दिमाग के जाला साफ करवाइत है। कहाँ बैठा ही अंग्रेजिन पतोह लइका आही कुत्ता उ, और बैठा ही यार वार ये गल्ली वह गल्ली मनहू भागा रहालिन, लील लील और सिर्फ चरबियात हिन दोनों जने और कुछ नहीं। सुखवा रे, हे आओ ते, हे आओ तब बताई तोका, हे आओ, कहाँ है? हमही कुल करी धरी। इतना बरस बरस के दिन है, इनके सब घूमत ही हैं गल्ली वह गल्ली। का हुए माई, काव चिल्लात है टर टर? काव ते चिल्लात है, बताओ? हे सुखे, तोहार मेहरारू हमरे समझ में नाई आवत बाटी। अन्ने तनी समझाओ, समझो कि नाई? कह दो घर द्वार साफ करे और ना साफ करो त तू लाए हो, तू भुगतो। और ल्यो पकड़ो डंडा और घर सफाओ, जाला सफाओ, समझो कि नाई? और काम पड़ा है, हम जाइथे और कुछ करब धरब, नहीं तो जाइथे सूते बैठ के। परेशान ना करो दोनों जने हमरे माथे, कुल हमरे ही रखे हैं, कुल हमरे ही माथे धरा है कि हम ही करब त होई। देखिए जी मम्मी तभी से भोंक रही हैं, हम कुछ भी नहीं बोले हैं। हैं? भोंक रही हैं? नहीं, मतलब बोल रही हैं, वही कह रहे हैं, आपको ज्यादा सुनाई पड़ जा रहा है। देखा तो, तू ही लइके आओ, तू ही बेवकूफ बनावत ही। अबही का, आगे आगे देखा हुआ है का, हम तो जाइत है। चल भैया, निकल ले यहाँ से। हेलो जी, साफ कर दो। हेलो हेलो मुझे समझ में नहीं आता है। मैं बोली ना, मुझे नहीं करना आता है तो नहीं करना आता है, मुझे ये सब नहीं हो पाएगा। रखना हो तो रखना, नहीं तो मैं जा रही हूँ अपने मायके। देखो, हम डस्टबिन वाली चीज़ों से बहुत दूर रहते हैं, प्लीज हमसे ये सब मत करवाइए, हमको ये सब करना अच्छा नहीं लगता है, ना मैं कर पाती हूँ। और मैं जा रही हूँ, मेरी मेकअप खराब हो जाएगी नहीं तो। जाओ दादा जाओ, फूट गई किस्मत हमार, रड़ुए ठीक रहन। ए जी, क्या बोल रहे हैं? हमको बुला रहे हैं क्या? रड़ुआ क्या होता है जी? हमें समझ में नहीं आया जी। ए लियो भैया बाबू, अब इन्हें रड़ुआ समझाई कि रड़ुआ का हुआ था। ए भैया, तो ये समझाए दो कमेंट बॉक्स में कही का, हम तो नाहीं समझाए पाई भैया, हम तो चलेन यहाँ से। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिए और देखते रहिए लगातार रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद। हाँ भैया, सब्सक्राइब करेक ना भुलायो, ठीक बाय।